सुना। का बा? जात है हमरे बिट्टी के लिया के तबे आया। ठीक है, ठीक है, हम लियाए के आउब, बगैर लियाए नहीं आउब। एक चीज और ध्यान देहा कि देखे हुआँ तीत न खाया, नहीं पता लगे फिर तोहर बवासीर भय तो हमका कुछ न कहा। ठीक है, हमका याद है, हम जानत है जब हमरे बीमारी है, हम तीत न खाबे, ठीक है। ठीक है। आइ गए ससुरारी। ओहो। बाबू, सढ़ुआइन, अरे के है, बहरे निकला। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। कहाँ गए सब जने घरे का? बाबू हरे वही खेते में गा है, छै उठे। अच्छा, अच्छा, खेते गा है। ठीक है जीजा, बैठा। ए पे कुछ बिछावे के लिए तब बैठबे। ठीक है, लिया बताई, बिछावे के लिए बताई। जानती है सढ़ुआइन, तोहरे दीदी भेजे यहाँ तोहका बुलावे खातिर। काहे खातिर? तोहरे दीदी जौन बाटे ना, आजे भियान, आजे भियान समझ ला लगी यहाँ है। ये आजे भियान, आजे भियान, ई का जीजा, हम नहीं समझ पावत है। नहीं समझियो? तोहरे दीदी जौन बा ना, टूई टूई, टूई टूई। ई टूई टूई का जीजा, हम नहीं समझ पावत है। ए, ढंग से बतावा। अरे सढ़ुआइन, हम तोहका का बताई, का कैसे हम समझाई, हमरे शर्म लागत है, का बतावे कहाँ है। छोट सढ़ुआइन या टै, सुना, तोहरे दीदी जौन बा ना, भैया आया, भैया आया, हाँ, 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 अरे मोर भैया आया, ओ हो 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 हो। अब समझियो? का जीजा, ई का कहत, हमरे समझ में नहीं आवत है। हाँ? भैया आया, भैया आया, आ हा हा, मोरे भैया आया। का अटे, जौन कुछ बतावत आता, ई खोल के बतावा जीजा। ई हमरे नहीं समझ में, पता नहीं का ई बतावत है ई। अरे राम हो, क्या बताएं यार, समझते नहीं है यार। अब कैसे का कहे कि हाँ, तोरे दीदी के लड़का होइया है, का बतवाई नहीं पड़ी, अब शर्मो लागत गया है। सुना, तू मौसी बने वाली यहाँ, हम बाप बने वाला ही, तोरे दीदी माई बने वाली यहाँ, तोहार बाप नाना बने वाला है। अब समझियो? अच्छा, तो ऐसे नहीं बताए पाया कि हमरे दीदी माई बने वाली है। वही पता नहीं का बतावत है घुमाए फिराए के। अरे हमके, हमरे शर्म लागत रहे, हमके तोका का खोल के बताई। हाँ तो ठीक है, जौन बाटे तू फटाफट तैयार हो जा, आ तोरे दीदी कहे हाँ तोका लिया के चलबे। हाँ ठीक है, हम चलबे, बाबू हरे आइ जाए, ओकरे बाद तब बताई थी। तो एक काम करा, तू तब जीजा लेटा, हम तब कमवा कई ले जौन है घरा कहाँ है, ओकरे बाद तब चली थी। ठीक है, जा काम कर ले, हम चलते लेटे। हाँ लेटा। जा। क्या बताएं, सढ़ुआइन हरे कहाँ है? अब शर्म लागत बतावे खातिर, इनका बतावत है कि तोहरी दीदी आजे बिहान भाई यहाँ, लेकिन अब लेट आई गया। जीजा हमरे एकदम बेशर्म है का? बतावा, तख्तवा पे मूत देहन। अब हम जाते अपने बाबू को बताई थो नहीं, एक जगह है। मूत देहन तख्ता, बतावा। हम हई रानी तोहार अड़हुल के फुलवा, तू हऊ हमार फूल के नवा। कस बिटिया, हियाँ कहाँ जाती है? जाने बाबू। हाँ। जीजा आए हैं। मेहमान आए हैं का? हाँ, लेकिन वो बड़ा बेशर्मा है। काहे बिटिया? अरे, वो तख्तवा पे लेटे रहे, तख्तवा पे मूत देहेन। सही में? हाँ। अरे बाप रे। चला देखी तो। हम गए रहे जगह, हमके, हम ना जगह जाते, बाबू के लिए आई क्या, वो नहीं जगह है। वो मूत देहेन तख्तवा बाबू। अरे, हम भाई खेतन से चला आवत है। चला देखी तो। ते हमका फरुआ, हम रख दे घरे, तू जा उनका जगहवा। ठीक। हम आवत ही। ये बाप रे। कदे यार मेहमान, उठा। कब बाबू? का यार, तू ही बतावा। हाँ। तोरे इतना नहीं समझ में आया, तू तय 10 कदम चल नहीं पाया, तख्ते मूत दे। अरे यार, तख्ता मूत दे हम। देखा। अरे यार, हमका जनात बा यार, मैं सपनवा में उठ के गए रहे का मूते यार, मैं तख्तवे मूत दे का यार, सपने में यार। नहीं यार बाबू। तो? उ जानता है लेटा रहे, उ बहुत पसीना होइ गवा है। का यार? पसीना भवा जौन बा ना, तो पूरा पसीनवा जौन बा, हियाँ यार, सभी चुबई भवा है। पसीना यार, तोहार शरीर नहीं भीग गया का, सब पसीनवा हियाँ ही भवा? अरे यार, तकिया लगा है ना, तैसे लेटा है, जैसे शरीर तिरछी रही ना, तो पसीना सब हियाँ भवा यार, हियाँ ही चुआ है। मूते नहीं बाबू हम। अच्छा। तख्ता थोड़ी मुतबे हम। क्या बड़ी बेइज्जती होइ जाई का यार? चला ठीक है, होइगा, मान ल्या। और हम जाते हैं, का बोलत है, तई खेते से आवत है ना, जाई गोड़ हाथ धोई ली, 5-10 मिनट में आवत है। ठीक है बाबू, हो गया। लेटा रहा तब से तू। ठीक है, हो गया, हम लेटा रही। अरे यार बाबू मोरे गएन यार, यार मैं यार सही में यार मूत है यार, हमका लगा था यार मैं सपने में सोचे यार उठ गए मूते, लेकिन यार चला कौनो बात नहीं, बाबू मोरे कहा तो पेंटवा उतार के ना हो डाल दे, 5 मिनट झुराई जाते कुछ। हाँ यार, सही कहा, पैंटवा उतार के डाल दी, झुराई जाए, उनके बाद हम पहिर लेबे हम। नहीं सार बहन महकई लागी यार। हाँ, तब डाल दी जौन बाटे सुखाइन जाए, उनके आवत भरे में सूख जाई, पहिर ले, नहीं सार बहन चिर्राही चिर्राही नाई जौन बाटे यार, बड़ी आफत यहाँ यार। ससुरारी हमार बेइज्जती होई का? हमरे जीजा एकदमै बेशर्मा है का, देखत हा, पैंटवा उतार के लेटा है, पता नहीं काहे। इनके तनिको शर्म, इतना बेशर्मा है, पैंट उतार के लेटे हैं और चड्ढी जौन में देखत हा फटी है। हम का बताई अपने जीजा का है, अपने बाबू को बताई, बताई उन्हें एक जगह और फिर से। अरे यार, पनियो नहीं का। बाबू, बाबू। का भा? जीजा एकदम बेशर्मा ही है का? काहे, का भा? अरे का बताई, पैंटवा उतार के टांग देहे हैं डरवा पा। हाँ। और लेटा है चड्ढी पहिर के, चड्ढी है फटाई उनके। सही में? बेशर्मा है, का कहते समाज। रुका। का बताई हम। रुका, देखी इसके। हाँ, देखा तो। ठीक। हाँ यार, इनके तो सही में बतावा, चड्ढी फटी है। जगाई तो। बस यार। हाँ बाबू। का यार मेहमान, हाँ। तू आपन एकदम बेइज्जती करवाइ लेता का है? का हो बाबू? अरे कुछ देखत आ, फटाई चड्ढी पहन के तू अलर क्या है इसे? अरे यार, चड्ढिया सही फटी है यार। हमके जना अपन मैं जल्दी जल्दी नहाए यार, फटैया चड्ढिया पहिर ले का यार। जाने बाबू, ये जल्दी जल्दी में नहाए घरे पर उ रखी रही फटैया चड्ढी पहिर ले है। अरे यार, ऐसे कुछ देख ताक के लेटा करा। कर पैंटवा पहिर ले जौन बटे। पहिरा पैंट। हाँ। यार, मोर दमटो एकदम पगले है। पहिन्या? हाँ, पहिन ले बाबू। चला ठीक है, पहिन तो लिहा, लेकिन कुछ खाए पिए के देहन कि नहीं? कहाँ खाए पिए? जब से आए तब से लेटे यही, अब कुछ पानी पिए के नहीं मिला। तो कुछ पानी पिए नहीं देहन? कहाँ देहन? सड़हुनिया देबे नहीं भाई। रुका, लेके आवत है। समोसा खाबे? हाँ, खाबे। और चटनी खाबे अभी? हाँ, चटनी खाबे। चटनी बताओ, चटनी वाली दुकान वाली तो नहीं है, पिसवाई देते ही। बताओ, तीत खाबे कि वैसे? अरे यार, ससुरारी में बहन कह दे तीत नहीं खाइत, तो कहीं यार तीत काहे नहीं खाते? कहूँ पूछ लेन, कहूँ अगर बताई दिए कि हमरे बवासीर भैया है, तो ससुरारी में बेइज्जती होइ जाई यार, मैं सड़हुनियो जान जाई। अब मेहरारू हमार कहे से देखे हुआ तीत खाबो न करे यार। अब यार बेइज्जती होइ जाई, ऐसा है एक दिन खाइन का है, न होई कह दी ठीक है तीत खाई थी, इनका बताई दी खूब तीत खाई थी। कम से कम याद रहे एक दिन खाइन का है, खाए के चल देब, ओकरे बाद फिर से घरे चलब देखब फिर। उहे है, ये है, बताओ एक बार भाई करी। का भा यार? जाने बाबू? हाँ। तीत हम खाई थे, तीत बहुत खाई थे हम। अच्छा। समझा, चटनी पिसवा कम से कम 7, 8, 10 मरचा डलवाया। ठीक है, रुका, लेके आओ। हाँ, लेके आओ। ठीक है। ए बिट्टी। हाँ बाबू। नहीं देखा जा, जौन हम सवेरवा घर में लिया रहे, का बोलत ही, समोसवा। हाँ। ओका जा अपने जीजा के दे दे, तब सवेरे से कुछ उनका देहो नहीं है। अच्छा, ठीक है बाबू। और ओके बाद देखा, अगर चटनी ना हो, हाँ, तो चटनी पीस लेते हैं। नहीं, चटनी नहीं है, चटनी पीसे के पड़ी। हाँ, पीस लियो, तनी चार पाँच ठी मरचा ओमा डाल दियो, हाँ, कहीं ज्यादा तीत खाब। अच्छा, अच्छा। ठीक। ठीक है, हम पीस लेते हैं। हाँ, ध्यान दियो का, जल्दी लेके आवा। ठीक, ठीक, ठीक। ठीक। लेके आओ। बाबू। हाँ। ले समोसा, चटनी यहाँ दे दे जीजा का। तीत है ना चटनी है? हाँ, मिर्चा पाँच छह डाले हैं। ठीक है। ठीक है। हाँ? ज्यादा तीत हो गया का? नहीं बाबू, तीत कुछ नहीं है। तो? इससे ज्यादा हम तीत खाई थी, ये तीत का है? और लियाई दी मरचा? नहीं, नहीं, ठीक है, लेकिन तो इससे ज्यादा तीत खाई थी हम। अरे यार, इतना तीत है, बताओ, कहाँ कहाँ तीते नहीं यार। अरे राम हो, हमका जनात बा, हमार बवासीर है बहन। अरे राम हो, कहूँ खून वून। अरे राम रे। अरे राम हो, अरे राम हो। अरे, अरे, अरे बच्चा, काहे भगा जाता है यार? ए बिट्टी, देख तोरे जीजा काहे भगा है, जल्दी आओ। अरे चल ठेला पर या।